जय भोलेनाथ। हे भोलेनाथ, आज हम यह गाँव जाते भिक्षा माँगे, हमरे ऊपर इतना प्रसन्न होइ जा कि हमार एकदम झोली भर दे महाराज। अगर हमार आज झोली ना भरा, समझ लेहा, तो दोबारा तोहरे मंदिर हम आउब न। जय भोलेनाथ। चलत ही आज भिक्षा माँगे, अगर आज भिक्षा न मिले, जेकरे दुआरे देखा लोटा, थारी, साइकिल फाइकिल सब चोराइ ले जाबे। दिन में साधु बेचारा टहरत के दिहाड़ियो दे दे, तबो बहुत है, लेकिन ना, केहू तो निकरबे नहीं करे 1 रुपये। आज चोराइ ली कहाँ, 1 रुपये निकरे ना केहू जने से। साधु बाबा, साधु बाबा की लगा रहे हैं। ओ सैया, या लगा बिछवना लेके सूतल बाटे, ओही बदे रूसल बाटे। या घरा केहू देखाता ही नाहीं बाटे। चलते हैं दुआरे, केहू होए त भिक्षा देबे करे, ना हो चलते सर सामान गाँठ ही देबे न कर हम। अरे के बा हो भैया? के बा घरे में? अरे बाहरे निकला, देखा। आज समोसा खाए मन करता है, चलत ही बजारे समोसा। क्या भैया? ई बबवा भोसड़ी रोज ही दुआरे पहुँचे रहे, चलत ही लुइया इनका ससुर पूछे। के बा भैया? दाई भैया, अरे भिक्षा उच्छा दे जा, भंडारा फाने भाई। इनके घर के देखाते ही नाहीं बाटे, साइकिल लेके देखात तो चलते गाँठ ही दे। हमहू पैदल आए बाटे, थका मांदा आदमी यही, दिहाड़ी 30 निकालब हम। इनके घरा के भैया ही नाहीं बाटे, साइकिल ले चलते गाँठ ही दे। आज दिहाड़ी यहीं से बनी है। देखी बबो सार गौ कि ना। हाँ, चला गौ, चली थे। अरे, हमार साइकिलिया का भाई? लागल बबो सार लग चला का देखी थे। हे बबो, हे रुक, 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 हे रुक। लागत सार देख ले इसका। ए भैया, ए, हम बैठा, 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 जाना कि नाहीं? अरे यार, हमने साइकिल भावा नाहीं बाटे, साधु संत महात्मा आदमी है, तक जा कहाँ बनवाऊ बा? अरे, आपन आवा पाँच साइकिल दे, हे, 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 रुका, रुका यार। हमार साइकिल दे, बाबा, हे। हम ना दे, बजाना नहीं आए, हमार साइकिल ये दे जा। अगर सर लगी हमार साइकिल, बिच्छा दे दे सारी कब। बिच्छा दे सर का, हमार साइकिल, अरे, हम मेरे, हमार साइकिल लाई गया। हमार साइकिल लाई गया मेरे। हमार साइकिल लाई गया। वाह, ये घर दिखा चलते वही मारे रे। आज दिहाड़ी निकालिन ले बाटी साइकिल चोराई के। भियाना को निकाल ले भाई। चली बर्तन धो ली जल्दी से, लेकिन टाइम हो गया। अरे भैया के बा घरे में? अरे बाबा आयन, भिक्षा उच्छा देबू? सुबेर भवा ना, बाबा तो भी रोज पहुंचे रहते। ए दुल्हन दाई द्या। रुक जा, बर्तन धोई के आवत है। बर्तन धई दे, जाई बबो खटाई दे, तब आई बर्तन धोई। मनसेधू बेचारा बताओ इतना कमात बा, इससे रोज आइए पहुँचे रही, काऊ इम्मा बरकत हुए हमार से। का हो बाबा जी, इहे घर दुआरो देखात है, और एक को देखात है? रोज नहीं कब जने पहुँचे ही रहा था। अरे दुल्हन का गरमात हूँ, देहे रहबू तोहरा ही बाढ़े। का बाढ़े हो? धन दौलत और का? संगम देखा तो भंडारा फाने यही, दान दक्षिणा तो भंडारा करे के है। जई बाबा है, रोज का भंडारे फाने रहते, इतने भंडारे भोग तो कर उठा दे देंगे। अरे दुल्हन, जे पहली बार जोग रमावत ना, वही भंडारा फानत है। जा लइके आवत दा जाई। रुक जा, लई आवत है। जा। ढकोसला बने बने रोज एक दिन पहुँचे ही रहत है। गई। अब मैं 100-200 ग्राम लइके आई ही, कुछ हमें जनाबे नहीं करे। चौरे के बोरी, ऐसी तो भंडारा हो ही जाए। अब एकर चलते गांठ ही दे। कब के चलत है यार, पता ना कितना दूर बाटे, बड़ी थकाई लग गए बा। अरे, ये पता न केकर साइकिल खड़ी बा, चलत है ये ले ले। बात लेके आऊ, देखा जाए। तू देखत त नहीं ने? अरे हमार साइकिलिया, ए बच्चा, ए साइकिलिया हमार दे दे यार। अरे बाबा जी, एम्मा हवा नाहीं, हमका लेट होत बा। अरे यार, हमार साइकिल भाई हो। अरे हम बैठा के नहीं चला पाए। अरे यार, जाए भाई, कैसे जाब हम? बड़े मुश्किल से साइकिल पाए है, थका मांदा है, जाए हमारी। 10 साल लेके चोरन सार चोरी कर ले। क्यों रे? क्या करे, क्यों निकल ले? कहाँ गएन बाबा जी? देखियो ना लेहन, देखातो ना है। अरे बाप रे, ई का माटी लग जाई, हमार पूरा रसनवा लेके भाग गवा दहिनाती। एकत हम दे ही आए। रुक जा, देखी कौने ओर गए ने। हे बाबा जी, हे, हे, हला लेहे जा। ए नाहीं बच्ची, आज ना लेबा, बिहान लेबा। अरे लेहे जा। अरे भगवती के लूटू कुल हमार रसनवा उठाए जाता है, तहार जवानी माटी मिल जाए। अरे दुल्हन, आज ना लेबा, बिहान लेबा आऊ। जा, तहार चोरौते जिंदगी जाए। अरे आज खाइल नाहीं बाटी हम, हमार हाथ खाना बाटे, हम बिहान लेबा। बाबा ऐसन होथन दहिनाती चोर। जा, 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 हम जाते ही आज।